पंचदीप अवधी कॉमेडी पे आपका चैनल है बहुत दिनों के बाद। भैया देखा, हम आपके बतावत हई, काहे कि इस समय राशन के मामला बहुत तेज चल बा। गरीबन के राशन सरकार का आदेश के जानते हैं, जेकरे मोटरसाइकिल होय राशन कार्ड दे, जेकरे पक्का मकान हो राशन कार्ड दे, जेकरे फोर व्हीलर हो ओकर कार्ड दे, और जेकरे भैया बिजली हो घरे में वो कार्ड दे। हत तेरी के, के बतावई, सरकारे तो सबके कॉलोनी देत बा, सरकारे फ्री में बिजली कनेक्शन देत बा। जब सरकारे देत बा तो आपन नियमों कैसे काटे? और एक बात बताई भैया, जितना कुल नियम बनत बा, वही गरीबवन के खुनवा पिए बदे बनत बा। सरकार चाहे जेकर होई, हम नाम केहू के ना लेब, हमकी कौनो मतलब ना, लेकिन इतना मतलब जरूर बा, गरीबन के सतावा जात बा हमेशा से, और सतावा जात रहे, एकरे बारे में हम ना कहबे। हम तो चाहित परिवर्तन आवे, लेकिन भैया एक बात और बताई, नेतन के देखा, नेता चार चक्का गाड़ी चलिहे, एरोप्लेन चलिहे, उनके चाहे जरा भिखमंगा होइ गए हैं, गरीब मांगे तो मांगे, बड़वारे भैया भिखमंगा होइ गए। उनके सरकारी कवन कमी बतावा, जे मंत्री होइ गए, विधायक होइ गए, प्रधानमंत्री होइ गए, मुख्यमंत्री होइ गए, मतलब जितना बड़ा बड़ा लोग होइ गए पद पे, कवन कमी बा? नाही, कमी कौनो नाई बा, करेजा तनकेउ नाई बा। फ्री में खाना चाहे, फ्री में होटल चाहे, घूमे के। अब मोबाइल देखा भैया, मोबाइल के 5-5 हजार महीना, 10-10 हजार महीना, ये सब रिचार्ज सरकार देत बा। हत तेरी के, दे कैसन भैया? उहउ तुहिन शामिल बाटे। जब अपने सबके मन के बात रहे, जब सांसदन, विधायकन के, मंत्री के काम रहे, कुल ध्वनिमत से पास कर देही, ताली बजाई के, हाँ, बहुत अच्छा बा। जब गरीब कानून बनावे पड़त है ना, तब सोचत हैं, पता न का सोचत हैं। यही गरीबोई, यही गरीबोई वोटिया दे दे जितावत हैं भाई, पढ़ा लिखा मनई दिमाग लगावत हैं। गरीब हिंदुस्तान ज्यादा है, 70-75% गरीबे हैं। हे भैया, अब देखा, राशन कार्ड दिया जाए। अब बतावा, इनका राशन कार्ड दिया जाए, ये तो बेचारे कैसे खात पियत हन, काहे बर्बाद करे तुला भैया? का करबे, एनहू से कौनो कमी ना आवे। जब सोच समझ काम न करबे, झई बीते भाई। और बा बताई, देखा, परिवार मनई जितना है, राशन पाए के बेच देत हैं, सरकार कौनो कुछ ना कह सकती, काहे नियम बा। अब वही नियम में गरीबन के काटत हैं। अब बतावा भाई, कहाँ जही गरीब? हमरे तीन आसमान में अच्छा दिन कब आए? बहुत दिन हम सोच रहे थे, 7 साल से अच्छा दिन आए, अबे आए, अबे आए, अबे आए। हमें सब लागत बा सही सही आई गया। कैसे आई गया? अब धड़ाधड़ नाम कटे, धड़ाधड़ राशन कार्ड के नाम कटे। अब कोटेदार मनमानी के खइहें, सरकारो खाए, सब सिस्टम मिला जुला है। हे भैया, अंगूठा ना लगत बा, राशन ना मिले। खइहें गुरुजी, खइहें महोदय, खइहें सरकार, जय सरकार। और एक बात बताई भैया, देखा ई समस्या बा, हम तो कहत हई ना, अगर ऐसे चले तो सब रोही, पारी पारा सब रोही, सब रोही। अब बतावा बड़वारन के हाल, सरकार कौनो ऐसन कानून न बनाए, काहे न बनाए सरकार कौनो ऐसन? हम तो कहत हई भाई, आधरवा से सबके जमनिया जोड़ दे, जितना जेकरे पास। बड़े बड़े लोग का करते बेचारे, देखा सरकारो ना ध्यान देत हो, का बताई, बड़े बड़े मनई का करते हैं, 10-10 जगह, 20-20 जगह, 100-100 जगह प्लाट पूरे भारत में ले लेते हैं। अब संपत्ति अगर पैसा जोड़ दिया जाए, अरबों खरबों हो जाते हैं, टैक्स ना देते हैं बेचारे, बड़ा चालाक होते हैं, जमीनिया वाला टैक्स बचा लेते हैं, बैंक के पैसा रखबे नहीं करिए। गरीब बेचारे कुछ उनके पास रहत नहीं, का करे, वह आधार कार्ड लगावे, वही मुकाम बनावे, ऊ पे डाका डाले के तैयार हैं। अरे सरकार के इतना ही बचवाए के बा, हे भैया, इतना ही अगर बचवाए के बा ने, बड़वारन जितना बड़े बड़े लोग हैं, सबके जीएसटी चाप लगावा ने। जीएसटी के नियम होते हैं भैया, ज्यादा का बात कहीं उल्टा ही बोलत बा, सही कहा सही है। पूरे देश एक ही नियम हो चाहे भैया, एकर इनकम 1000 बा, जई परसेंट बनत होई, उतना टैक्स दे। वही लेवल में जे 1 अरब कमात होई, वही लेवल, वही अनुपात कटे चाहे, नहीं, ऐसा न बने। इतने ऊपर तक इतना और इतने ऊपर तक इतना। हम पूछत है, 20 लाख तक दूसर नियम बाटे, 50 लाख दूसर बा, करोड़ के ऊपर वाले जवन अरब खरब एक दिन कमात है, उनका नियम एके बराबर, 20 लाख वाले बराबर होता है भैया। सरकार का कर भैया, पता नहीं कवन मजबूरी बा। ये बात भैया बड़वारे के सब, चाहे गांव प्रधान हो, चाहे जे हो, जे बड़ मनई बाटे, पता नहीं हुए कि पीछे पीछे, "हाँ साहब, हाँ साहब।" अरे हथवा में ताकत बा, तब वही हाल बा। देखा, हमार किसान भाई गरीब हैं, परेशान होत हैं। अब मनमानी देखा, गाड़ी वाले दाम बढ़ाए दें, जितना मनई चंदा देत हैं सरकार के, ये केहू के चंदा देही, कहाँ देही भाई? देही कमइये तोहई से लेही। ला चंदा, दा चंदा, हवा सामान कुल महंगा होइ गया। ला, अब ताजा हाल बताए, रिचार्ज महंगा हो गया। काहे ना महंगा हो भाई, जब इतना इतना करोड़ से चंदवा देहन, कहाँ से लेंगे? अब भाई जी चंदा दे, वो अच्छा लागे, हमही के दे, हमही के अच्छा लागे। ले वाले सोचे थे, सामान जब महंगाई के भोगे, ला भोगा, ये एक तरफ से जात ना, दूसरी तरफ आवत ना बाटे। गरीबन क हाल पूछे, जा भाई, हमरे कुछ समझ ना, गरीब बेचारे गरीब हो जाता, अमीर, कौनो सरकार ऐसन कानून बना, अगर इतना हमें बनाई देता है, हमें ऐसन कानून बनाई भाई साहब ने, अमीर अमीर हो गए, गरीब गरीब हो गए, बस लेवल मेंटेन रहा, एक तरफ सबे हुए। धीरे धीरे बतावा, आजादी के बाद कितनी सरकार आई, कितनी सरकार गई, कितना साल बीता, गरीब के दशा में कौनो सुधार होते नहीं आई। और रही बात शिक्षा के, इतना महंगा जब पढ़ाई लिखाई होए, के पढ़े भैया बतावा, पढ़े पउबा, के आपन लड़कियां पढ़